आही रे मोरे मैया, अब तो हमार देवरानी आइ गए ठंडी मइहाँ, हम एको काम नाई करे के रही, सात घड़ी बस सोई, ओकरे बाद चौकी दाल खाई। ए छोटका, आओ गनिया लगाई दियो। बहिनी लोग, जान लियो हमें कौनो काम नाई करे के है, खाली बैठ के खाए के है, जेतना खाए पाई ओतना खाई। अरे ललका, ललका बड़की जिज्जी के टार देहे, जौन हचाका होई जइहैं। छोटका, ए छोटका, आवो ई। हाँ जिज्जी, बताओ। अरे बतावे की रहा कि गान्ही लगाई दियो। ठीक है जिज्जी, लाओ लगाई दे गन्हिया। एह, केकर फोन हुआ आई गे दादा। हाँ बड़की जिज्जी, गोड़ धरी था। खुश रहो ललका, दूधन नहाओ, पूतन फलो, भगवान धन पूत के बरकत दिए तुहैं, ऐसे खुश रहो हमेशा। हाँ हमार जिज्जी, बस तहार आशीर्वाद ऐसे हमरे लागा करे, और फूल की नाई हमार घर दुआर फुलान रहे। हाँ तो फोन ही किहे रहन न ललका कि अब्बे आई थे तहार देवरान देखे। आई रे मोरी मैया, जाओ हमार जिज्जी। अरे हमार नाई तोहार देवरान हुए, आवो देखो, हाथ गोड़ दबवाओ, खाना खाओ, पानी पियो, सेवा कराओ देवरानी से, तब वही लागे जायो। अरे ललका, उ सब तो हइये है, धीरे धीरे करबे करिहैं, तोहरे सब देखते हू करते है, वनहू करिहैं, करिहैं न तो का करिहैं। अच्छा ठीक बाटे ना, रखी था, अब आई थे तनिक साड़ी वाड़ी बदल लेई। ठीक है जिज्जी, आओ आओ। छोटका हो, देखो बड़की जिज्जी आवत हैं, और ये बहुत परपंचही बाटी। अब इनके सामने तनी ठीक से कपड़ा लत्ता ओढ़े पहिने रहो, गाना वाना कहीं गावे तो गाई दिहो, ठीक? और बहुत जादे बोलेउ ना, काहे से इतने बात पाई दी है पूरे गाँव में ही आई, एक हाथ का कांकर नौ हाथ का बियाह कर रही है, तो इनके सामने तनी ठीक ठाक से रहो। ठीक है जिज्जी, ठीक है। अच्छा एक काम करो, तू जाओ अपने कमरा में जाओ, खाना वाना बन गया है, गानी लगाई दियो, तू जाओ अपने कमरा में तैयार हो। और एक बात और सुन लियो, जब केहू आवे देखे ना, घूंघट उठाई हमी, तो तू ऐसे आँख मून लिया करो, ढपर ढपर ना ताका करो। तब जिज्जी हम अखिया मून लेबे, तो हम कैसे देखब वन्हे? नाई देखा जात है, जानियो। बहुत जनी के हमरे दुलहिन देखे गए ना, हम उन्हें ताकी, वो हमें ताके। दुलहिन लोग कहीं आँख मून लिए चाही। तब जिज्जी वो कहूँ ही ना जान लिए कि दुलहिनिया सूरी है, करे देखाते नाई है। अरे केहू नाई जनिहै, बउरही है तू एकदम ऐसे लागत है। ई कुल नाई केहू जनिहै, ई कुल रीत रिवाज होत है। ठीक है जिज्जी, हम जाइत है। का करी भैया बहिनी बाबू लोग, जेठान होई तो जेठानी के तो फर्ज अदा ही करे के पड़ी हमें। देखो छोटका, आई हैं ई बड़की जिज्जी आवत हैं, दखिनहा आवत हैं, सकत है बूढ़ा आवे, तो उठी के गोड़ धइ लिहो, ठीक? और ओकरे बाद में हियाँ पानी पूछ लिहो, बैठे कहि दिहो। हाँ। काहे जिज्जी, तू नाई पूछबो? अरे हम तो पूछबे करब, ओनहु सबका लागे कि दुलहिनिया लागत है एडवांस है, बड़ी चरफर है दुलहिनिया, ठीक है, सभ्यतादार है, और का। ठीक है जिज्जी। ए ललका। हाँ जिज्जी, हाँ, आओ, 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 आओ जिज्जी, आओ, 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 अंदर आई जाओ। अरे हमार जिज्जी, तू आई गए, हमार रहो धन्य भाग। का करी, हम कहेन चली हम देवरनिया के अपने देखि आई, हमार देवरनिया कैसन है। अरे ललका, देवरानी तनी छटपट हई हमरे साथे चले लायक। हाँ हमार जिज्जी, अरे एक सांस में 50 गारी दियत है। अबहीं सुबहिया होई महतरिया फोन किए रही कि बच्ची कहिए एक दिन धइली, तो कहा थी अबहीं 2 महीना नाव न लिहो। हाँ, 2 महीना अबहीं रहब, ओकरे बाद तब बताई, तब दिन धरियो। ठीक, और कान का बहिनिया बोलिस, बहिनिया घंघोट के धइ लिहिस। कहिस कि अरे हमार जेठान यहाँ इतना नीक है, हमार घर परिवार इतना नीक है। नीक गरीब हमार जिज्जी घर वालन का बोलती बंद कर दी अपने नैहर वालन का। कहो ललका, तब जब ई महतारी का बहिन का नाई धय उठाए राखिस, अबहीं पहिल पठौनी आई है, एका तो डर हुए के चाही कि जेठनिया के समनवा नाई, ससुरिया के समनवा ऐसा ना कही अपने महतरिया बपवा का नाई, इनके सब का सोचिहैं, तो सोचबे नाई किस। तो तोहार काव करी बदिया महिया? ये मोरी मैया, ई के हुए? धुन की ऐसे ऐसे लागत है ढेरी चलती हैं। आही हमरे घर में आग लगावे। मना कहत है चार लात देई, बस ढमलिया के जाए, वतनी दूर पर आए। अरे जिज्जी, काई काव ले हैं ये? नाही ललका, नाही जानी। एक बात एका नोट राखियो कि तिजोरी के चाभी या मलकिन एन्हे ना बनायु, अपन ही हाथे में कुल राखियो। हाँ, बस एन्हे वतना ही दिहु कि जितना बनावे के हुए या कहूँ आवे जाए के हुए, 100-50, बस, एसे ज्यादा नहीं। मलकई इनके हाथे में कतई न दिहु। नहीं तो दादा ही बड़ी चरिफर देखाती है। अरे मलकिन बन के बैठी अपना, और नौकरानिन बन जाबो तू। हाँ जिज्जी, नाई ऐसे चापटराई करे के परी। ओ जीजी, दूसर बात ई है, ठीक है, कौनो माने में हमसे नहीं जीत पइहैं। हाँ, सुनरौ हई हम, ओकरे बाद देखते हो जीजी, हमरे कौनो चीज का कमी रहत है? कुल चीज आवा जावा करत है, ना हमें पहिरे के कमी, ना हमें खाए के कमी, ना हमें सर सामाने के कमी, ना हमें रुपया पैसा के कमी। देखते हो, के ओहर से लाए एक झोरा सब्जी धई दिहिन, के ओहर से लाए एक झोरा फल धई दिहिन, के ओहर से एक साड़ी ले आए, के ओहर से चीज गहना लाए के हमें दई दिहिस। मोबाइल रिचार्ज होता है, 6 महीना में एक मोबाइल बदलते है जीजी, हमरे कवन कमी है? अब कुल जान लो बटोरी बटोर के धरे ही। बहुत ज्यादा करिहैं तो हम कह दे, लियो बांट के तू अंते रहो आपन। हाँ, मर जइहैं खाए बिना जीजी हो। तोहर मनसूबा सुनित है ललका जिज्जी, कि तो तू हमें बांट के बहाइबो कि तो हम ही तुहें बांट के बहाई दिया, वही लागे कौनो करम लायक नहीं छोड़ब। एक दाई घर मा गोड़ धई दिहन है ना, अब निकारब बड़ा मुश्किल होइ जाई। एक बात तुहूँ जान लियो, हम दूसरा एक जगह जमीन छकाई लिया है, तो ई तो हमार घर हुए। एन्हे का लागत है, एन्हे मोहाय के हम नैहर वालन के मिना कहिए 2 महीना ना आयो। ठीक, अरे आ है यही लागे आपन दबदबा जमाई के तब जाब। और 2-4 दिन के लिए जाब, के बाद फिर आए पहुँच जाब। हाँ, जब तक आपन पूरा बनाए नहीं लियब, तब तक छुट्टी नहीं लियब। और भुलाए जाओ कि तू जेठान हो तो तू बूढ़ा बन के बैठबो, जिंदगी में नहीं बैठ पाइबो। अरे ललका जिज्जी, दुल्हनिया देखइबा, भाई हमरे सबका जाए के परी खेते में, बड़ी घोड़जवा होई गया, उखारे जाए का है, आलू माटी चढ़ावे के बाटे। ई तो बड़की जिज्जी कहीं चलो देखि आवा जाए, तो हम कहेन चलो संगरी साथ पाई, चलो देखि आई। हाँ, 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 आओ, आओ, बैठो, आओ, बैठो। सबके उठ के गोड़ धइ लियो। नहीं, नहीं, हे ललका, रहइ दो, गोड़ न धर, का परेशान होइहैं? आखिर महिया यही रहे के बाटे तो आपन गोड़ वोड़ धरिहैं, उठइहैं। नाही जिज्जी, हम गोड़ धरब, तोरे से बड़ी चोड़ी जेठानी हो, जौन रास्ता बतइबो तौन चलब। नाही, रहइ दो दुलहिन, रहइ दो, अरे धर लियो गोड़, कहाँ भागा जात है गोड़? अच्छा, गोड़ धरी थे जिज्जी लोग। खुश रहो बहिनी, खुश रहो, दूधो नहाओ पूतो फलो, भगवान तुम्हें धन पूत के बरकत दिए, जैसे आयु है तैसे यही घर मा रहो खुशी खुशी। जिज्जी खाओ मिठाइया, खाओ जिज्जी मिठाई खाओ। अरे बहिनी, खावा जात है मिठाई। जिज्जी सामान बहुत मिला है, झूठ का बोली। अब जान लो, ई बेड, ई सोफा, ई सब इनके नैहरन से मिला है। और सीकड़ मिला है, अंगूठी मिला है, गाड़ी मिला है, और 50,000 कैश मिला है हमार जिज्जी। बहुत सामान दे जिज्जी, बघार भर गया हमार जिज्जी। चलो, बहुत सूर्यमन है, बढ़िया है, दिहिन अपने बिटिया के दिहिन, ठीक, घर अपने बिटिया के भर दिहिन, बहुत बढ़िया है। देखो ललका जिज्जी, दिया ही कुछ चाहे न दिए, लेकिन देवरान जवन दिहिन तवन बहुत बढ़िया दिहिन, बहुत हंसलुआ के दिहिन, बहुत बढ़िया। तो लाओ छोटका गाना वाना सुनाओ एक ठौरी। सुनाई दे छोटका, सुनाओ गाना वाना। हाँ जिज्जी, बिल्कुल सुनाई थे, पानी वानी पियो, गाना सुनाई थे हम। पियो जिज्जी, पनिया पियो। बैठ जाओ ललका, तू तो देवरान पाई गयो तो मारे खुशी के बैठबे नहीं करती हो। अरे जिज्जी, हमार देवरान हो, तहार नाई हो, तहार ही हुआ है। गाना सुनाओ छोटका, गाना सुनाओ। ना हुआ तो एक ठो सोहरवा सुनाओ, एक ठो सोहर सुनाओ। काहे से सोहर सुनाइबो तो भगवान ही सालों भर नाई बीती नान्हा बारा दई दिया है। जिज्जी, हमहू आए रहन त सोहरवा आइक सुने रही तू। देखो जिज्जी, 6 महीना नाई बीता तैसे पिंकी होई गई रही। हाँ? भातारा काटो नहीं के, 6 महीने में कैसे होई गई रही? मने तोहरे कुछ गुड़ा गणित आवत है कि कुछ हुए नहीं आवत? ऐ जाओ हमार जिज्जी, हमरे गौवा में तो मिला 90 दिन पर पैदा भय रहा, ओकर 90 दिनवा नाव है, हम तो 6 महीना ढेर कहि दिहन। अरे छोटका गनवा सुनाओ ई। सास कै मार्याऊँ मुंगरी, ननदी कै मार्याऊँ कुचरी, सास कै मार्याऊँ मुंगरी, ननदी कै मार्याऊँ कुचरी, हो बड़ी जीजू कै, हो बड़ी जीजू कै झोंटा उखार, हमारे घरा ललना भए महारानी ने, हो जगदम्बा ने दीन दयाल, हमारे घरा बाबू भए। अरे रामपुर वाली, ये दुल्हनिया काव गावत है? ललका तनी संभर के रहा, काहे से देवरान बड़ी हरहट पाए हैं। अरे जब ये आज ऐसे गावती है कि बड़ी जीजू के झोंटा उखार, तब दादा गावा चली के काव करी, एका तो खुद होए चाही कवन गाना गावे के, कवन नाई गावे के, लेकिन देखा एका तनी काव गम नाई है, ऐसन गाना गाय दिहिस। अरे छोटका, कौनो तड़कता भड़कता गाना गाओ, बढ़िया चटकारदार। याद कर जहिया कुंवार रहली, पियवा से पहिले तोहार रहली। याद कर जहिया कुंवार रहली, पियवा से पहिले तोहार रहली। अरे बहिनी, हे, ई गाना ना गाओ हो, ई ना गाओ दादा। हो, चार मनई सुनिहैं तो काव कहिहैं भला। तो जिज्जी दूसरा सुन लियो। हम कुंवारे में गलती त कई अरे मोरी माई, ई तो बड़ा बड़ा कांड किहे है। बड़की जिज्जी उज्जी कहाँ चली गई, दखिनहा कहाँ चली गई? ई तनिक घरी में छूमंतर होइ गई, का बात होइ गई? हमार गाना सुन के तो भाग गई। जाओ छोटका, तुहें ऐसन गाना गावे के चाही, तोहरे तनिको बुद्धि नाई है। चुप रहो जिज्जी, हम जौन गाएन तौन बढ़िया कियन।